दुल्हन। हाँ, हाँ, दुल्हन। हाँ। का करतू हो? अरे कुछ नहीं, बच्ची नहीं, तो बयाना हाँकित है, मार गर्मी हो रही है। बयाना? गर्मी तो हाँ बच्ची बहुत होइ रही है भाई। हाँक दे, लेकिन हाँ, ऐसे नहीं हाँके, बड़े हम एसी कूलर में रहे वाले, तो हमका भैया गर्मी बहुत लागत है। हाँ, लागत होए गर्मी। अब तुम हियाँ नई नई दुल्हन आई हो, अब बयाना काहे हाँकतू हो? अरे का करी, गर्मी इतनी हो रही तो हाँक रहे हैं। तो वहाँ कूलर, पंखा, एसी में बैठो जाए, हियाँ का करे बैठे हो? एसी हमरे नहीं है। एसी तो का करे, अपने हुआँ उनकी सास, अपने ससुर से कहो पानी धर दियो, लगवावे, काहे नहीं लगवावत है? हम ना कहबे, हम ज्यादा कहब तो कहे तो अपने घरे चले जाओ, हम ना कहबे, हमका बयाना सही है, बयाना, हाँ, हम तो भैया कहि दीना, हम अपने हुआँ कहन, हम भैया अपने एसी में रहित हन, कूलर में रहित हन, हम भैया गर्मी उर्मी, ई जगह भैया हमरे बर्दाश्त नहीं है, तो हमरे फिर लगवाइहैं, तुमहू कहो लगवावे, ज्यादा वो ना करियो तो लगवइहैं ना, यही गर्मी में पड़ी रही हो। नहीं, नहीं, हम ना कहबे, हम तेरे से कहे तो हमरे बूढ़ा सात आसमान उठा लेती हैं, हम तिनको ना कहबे। ज्यादा वो करियो तो फिर लगवइबे करिहैं। अरे। हाँ, और नहीं फिर यही गर्मी में तुम सड़े करियो। ज्यादा कहें तो चली जाओ, तो हम का करबे? इससे बढ़िया बयाना हमरे लिए ठीक है। बच्ची यो कहिहैं तो का करे हमका, मगर भैया हमरा नहीं भैया गर्मी बर्दाश्त है एसी ओसी में। और देखो, कोई से बतायो ना कि हम कहित रहन, नहीं गाँव भरे मेहरुआ पड़ी हुई हमें, कहिहैं वो फलानी बदकुचनी करती हैं, फलानी बुराई करती हैं, कहे ना कोई से, ठीक है? हम कुछ नहीं। हाँ, हमार आदत कोई बुराई नहीं करे के रहत है और ना कोई भड़कावे के रहत है। तुमसे कहि दीना बच्ची, मगर तुम कहूँ ना टोला पड़ोस में कहा। अरे हम कहानी करते हैं तो कहबे। हाँ बच्ची, ठीक बच्ची, हम जाइत हैं, जब तो हमरे भैया हियाँ लाग रही गर्मी, हम अपने घर में कूलर एसी में बैठब जाए के। जा। देखे हैं बहुत एसी में है, कूलर में रहती हैं, जैसे हमका कुछ पता नहीं है। हमसे बतावे एसी में रही थी, हम निकरे इतने दिन का जनती, इनका कुछ पता नहीं है। वहाँ देखे बयाना बैठे बगिया में हाँका करती हैं, हमसे बतौते कूलर में एसी में रही थी, हमरे घर में लड़ाई करवावे आई हैं। जा।